अरे, अरे, का करत हो? हल्ला मचा देता। अबे तो का मारत मारत हम नींद कर ली है। ई ना जानता, मेहरारू केकरा सुनवाई बा। ई खेतवा में तो बहुत बढ़िया घास देखात बा, केकर खेत है? हमके लागत है रावण केतना होई खेतवा, मटरियो बहुत नीक फरा बाटे। चली थोड़ थाड़ मटरिया तोड़ ले, घसिया ऊपर तोप ले, चली घरे निमोना बनाई, लड़को बच्चा खाइहैं, हमहू खाए लेबै। आज तो मौसम बना बाटे। अरे के वो इहे तो देखा जाए। घसियो काट ले, मटरियो तोड़ ले। जल्दी जल्दी तोड़ के धर ले, नहीं तो एकर खेतवा हो, इहे तो बिगड़ जइहैं, हमका मारहो लागिहैं, हम का करबै? कह दे मतलब कि घास रहा भैया, घास नोच लेता ही। ए हमके दुलहिन चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना, स्टाइल वाली ना, स्टाइल वाली ना, एकदम लपकौआ चपकौआ और आईफोन वाली ना। ए हमके दुलहिन चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना। हाँ त भैया, जूता होय बाटा का, नमक होय टाटा का, मेहरारू होय हाटा का। तो भैया, अब की गर्मी में ना हमार शादी पड़ी आए कहाँ? हाटा में। भैया, लड़की तो बहुत खूबसूरत पाए बाटी, बहुत खूबसूरत, बहुत ही अच्छी, एकदम चपकौआ। भैया, तुहू सब न्योता देत ही, सब केहू हमरे बराते में आवत जाया भैया। का भो? खेतवा में छीमी तोड़ी जाता। हमरे खेतवा में छीमी? हाँ। के, के, के? एक मेहरारू है, उ तोड़त ही है। अरे राम रे, कहो बतावा, हम छीमी बोए बाटी अपने खातिर, बियाहे में सब खियावे बरे। कहो गौना के मनइयन हमार छीमियो तोड़ लेतन। चल, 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 आज छोड़ब ना, छोड़ब ना हम आज केहू का। के यहू, के यहू तोड़त हऊ, के यहू तोड़त हऊ छीमी? छीमी ना तोड़त ही भैया। अरे तो का हमरे खेतवा में करती बाटू? उ तोहर खेत है। अरे तब के करे? के करे आई? हम तो ना जानत रहे तोहर खेत है। तू सब ऐसे कहा थू, घास के बहाने अबू, हमार कुल छीमी तोड़ तोड़ ले चले जाबू, घरे निमोना बनाए खाबू। राम रे, तोहर छीमी एको ना तोड़े ही, घास छोले ही। के कहे तोका हले हमरे खेते में? आखिरकार के कहे सा? हम रोज रोज आइत यही बिगई डांटी था, लेकिन तू सब नाय मनतू, अपने मने करबू, जब ना देखबू हमका ना, तो हमरे खेते में ओलिया जाबू। चलो तोहर छिमिया ना तोड़े, हम घसिया छोलत है और चार ठे चउआ रखे हैं। अच्छा, ओका हम सब जानते तहार सबका। कहो, ये, यह देखा, हंसिया ले आई है। यह देखा, यह देखा, हमार छीमू तोरे। आ कहा दिन ना तो, कहो तू, पहले निकल, पहले बहरे आवा तू। अब हंसिया छोले भैया, का तहार छीमी ना तोड़े। कुछ ना, तू पहले बहरे निकरा। तू पहले बहरे निकरा, हम बताई। कहो बतावा, तोके सक बोली ना, तो हमार पूरा खेते साफ कर द्या। हाँ? हाँ? अबे तोके सक नाय पता बाटे। अपने बियाहे बरे खाए बाटी हम। यही सब न्योता खियाए। तू सब तोड़ लेबू तो काव खियाओ सबका? नून भात खियाओ सबका? तू तो हाँ एक दा, दा हमरा दे। ना दे। अरे हमरा दे भाई। ना दे। जा जोन करे का कर लिहा। देखा तोर सुनवाई होता है कि हमार। आप बतावा, कहो हमार छीमू तोरिन, हाँ, हमरे खेते में हल के रोज रोज आइ के, और उल्टा हमें गरियौता वहीन, हाँ? ना देब, जा जोन करे का कर ला। भगवती गाड़ू हो, हमार खूब पे खसिया ले जाबा ने, तोका बहुत महंग पड़ जाए। ए देखा मावा, बस बुढ़ापा मनई हूँ, अदब करता ही, गरियाओ तो जन बताए देता ही। गरिया का कर लेबा, जोन जोन करे का तोका जा कर ले, दा हमार खूब। काव गरियाबू हमका तू? ना दे भाई, ना दे भाई हम। हम ले लेबा। ना, छोड़ा, छोड़ा। दा, कैसे ना देबा तू? भगवती गाड़ू, अब तोका ये खेते ना मिमोर दा। अरे ना दे भाई, छोड़ा तू, छोड़ा, छोड़ा, छोड़ा तू, छोड़ा, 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 अरे, छोड़, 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 अरे, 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 जा, जा, जोन करे का, अबे हम हल्ला मचा दे का? अबे तोका मारत मारत हम नींद कर ली है। ई ना जानता। दादा, मेहरारू के सुनवाई बा। अरे बाप रे, उल्टा हमार छीमियो तोरिन, हमका मरता वही लिए। हाँ, इतना दाबक जोर बन गई बाटिन। भगवती गाड़ू हमसे आइन है लड़े, एक मुट्ठी घासे बारे, हमका मतलब कि छीमी चोरी लगावत है। जा जौन करे के जा कर ले। क्या बताई हम, कहो बताओ, मरते हो बाटू तू, तोरे शर्म नाहीं आवत बाटे? का शरम आई? का तहक ले ले, का शरम आई? हाँ नहीं, गाँव का आवत है तोरे यहाँ, हमार छीमी कहाँ से खतम हो चली जात बा हमार छीमी? दुनिया ले जात हो ये, बाकी हम छीमी ना तोड़े ही। छीमी ना तोड़े हो? हाँ, बतावा ला, बतावा, ई सब काऊ भाई ना तोड़े बाटू, काऊ भाई ई सब? अरे, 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 अरे। अरे, अरे। पकड़े, हाँ। अरे। तो का यार, मारत, मारत हम मार देबे में। अरे, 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 बचावा भैया। अरे राम, अरे। आज है लड़ाई करे खातिर। कल से ना देबा तू, भगवती गाड़ू, अब तो का ये खेत में क्या हल्ला हो रहा है? ये कुछ पता नहीं क्या कर रहा है, क्यों हल्ला मचा रहा है? अरे, ना दे भाई, ना दे भाई। अरे, अरे, ए, तुम क्या कर रहे हो? ए, लोग औरत के जात में तुम हाथ लगा रहे हो? भोसड़ी के। हमका अकेले पास मारा था, गरियावत है, सतावत है। बहुत मतलब, साहब, ये झूठ बोलत यही। मैं भोसड़ी की मैं पूछ रहा हूँ, जब वो औरत के खांसी आता है और खोखी आता है, तबीयत खराब है, वो घास छोड़ रही है, तो तुम्हारा मटर तो नहीं छोड़ा भोसड़ी वाला? अरे साहब, पहले देख ला। क्या देखूं? क्या देखूं? अरे हमार मटर सब आवत हिन घास के बहाने, कुल तोड़ ले जात हिन। ना साहब, दूसरे तोड़ ले जाए, वो तो सतावत है। क्यों? साहब, ये हमार मटर तोड़ी ना, तोरे के बाद जो हम पूछे काहे तोरू है, उल्टा हमका मरबो कीन साहेब। अगर यौ तो वहिन। औरत होइके तुमको मारा भोसड़ी के, इतना बात जोर लग गया। अरे साहब, रुको, रुको, पहले सुन ला। क्या तुम? साहब। साहब, साहब, देखा, हमार खाँची ले को छीमी है तो देखा। देखा साहब, झूठे हमका इल्जाम लगाए देन। भोसड़ी के, मैं 6 महीने के अंदर कर दूंगा, निकालूंगा नहीं। मैं नहीं क्या, मैं थानेदार हूँ, दरोगा हूँ। अरे साहब, लेकिन हमार शादी पड़ी है, अब की बार यह मटरिया अपने बियाह में सब खियाई, लेकिन साहब ये सब चोरी चोरी आवे, तोड़ ले जाते हैं। तो क्या चोरी लगा रहा तू? देखा, इसमें देखा है, इसमें देखा है तू? अरे साहब, ये में ना आई ना, लेकिन तोड़त रहे तब हम पहुँच गए। तोड़त रहे, तेरी माँ का भोसड़ी वाले। अरे, अरे, चल, चल। कह रहा हूँ, सुनो, ए लड़की, तू इसमें जितना छीमी तोड़ना हो, रोज तोड़ ले लीजिए, ठीक है? निमोना खाइएगा, ठीक है? अरे इसको भोसड़ी वाले का मैं अभी नैनी लेके जा रहा हूँ। साहब, हमको छोड़ दो। कहाँ छोड़ दूँ? चल, चल, अरे साहब, चल। अरे साहब, छोड़ दो। अरे साहब, छोड़ दो। अरे साहब, छोड़ दो। इसको हम नैनी ले जा रहा है, बंद है। ए लड़की, तू इसमें तोड़ ले। चल, हाँ, तोड़ रहे हैं, साहब, तोड़ रहे हैं। इसको ले जा रहा है, 6 महीने के लिए अंदर कर दूंगा, नैनीताल में। अरे साहब,